सरवा बरसात के समय में समझ में ना आवत बा, केकरे डाँड़े मेड़े काटी हम कि हरियर अच्छा से मिल जाए और गाय गोरू दूध दें। एक हमार मेहरारू जब से आइ बा न, परेशान कइ के रख दे बा। तनिका कही जो खेते में काम कइ ले तो मुझे गंदा लग जाएगा, ये हो जाएगा, वो हो जाएगा, मेरे साड़ी में कीचड़ लग जाएगा। ओसे तो हम बहुत परेशान है, बहुत परेशान है। और फरमाइश, अरे बाप रे बाप, पूछा जिन। उन्हें खाली अर्गर बर्गर, चाउमीन, पिज्जा चाहे, खेती बाड़ी से कौनो मतलब ना बा। ए जी, क्या बक रहे हो? देखा, खेतों में आइ के पगलवावे। का बोल, अब का तोके चाहे, बोल। मुझे एसी चाहिए, ठीक? और चूल्हे पे खाना मुझसे नहीं बनाया जाता। हमें गैस भी चाहिए, इंडक्शन चाहिए, सब कुछ ला के रखो, नहीं तो हम मायके चले जाएंगे। अरे, हमार दशा देखत हई। क्या आपका दशा देखे? कैसे बोल रहे हो? देखत हई, ये क्या है? अच्छे ढंग से बोलो, आपकी बीवी ये क्या है, ये क्या है? आपकी बीवी हूँ, ऐसे नहीं बोला जाता। तो ना समझ में आवत, ये क्या है, ये क्या है? भैया, जितना में रहे, उतने में गोड़ फैलावे, ज्यादा गोड़ फैलावे के ना चाहे। हमारे यहाँ सब कुछ है, हमें सब कुछ यहाँ भी चाहिए। अगर न मिले तब का करबी? तो मायके फिर चले जाएंगे। न मिले? जाएं? अरे देखत है अपने घरे कंडीशन का होत बा, माई कैसे, बाबू कैसे बा, सब जने तो रोगाने हैं। तो सब बेरोजगार होके क्यों बैठो? जाओ कमाओ, मुझे चाहिए तो चाहिए, गाय भैंस लेके हम नहीं अरे भाई, अब पढ़े लिखे जब नौकरी ना पाए तो का करी? नौकरी नहीं पाए तो इसके क्या बात है? और काम नहीं है? और ढेर सारा काम है, काम करो, पैसा जब तोहाँ एसी चाहत रहा, अपने बाबू के कह दिए तू एसी दे दिए होते, इतना दहेज दे देते ना, हम एसी खरीद दे होते। सब हमारे बाबूजी कर देते, क्या आप देखने के लिए हैं क्या? अरे माई रे। हाँ? हरदम परेशान करत, आज कहाँ से एसी? इनसे बोलो मुझे एसी लाए, पंखा लाए, तभी यहाँ रहेंगे, नहीं तो हम चले जाएंगे। देख, अपने एसी बाबू से मांगे आए हो तू एसी? बाबू से? बाबूजी कौन? मेरे पापा जी? और का? अच्छा, मेरे पापा जी अगर एसी, फैन सब कुछ देते तो आप लोग क्यों हैं? क्यों हैं? जो हमारे पास है वही यूज करो। हाँ। बुढ़िया को देखो। क्यों नहीं, बुढ़िया को देखो। क्या है आपके पास? तो वही बेना है, गाँव वाला हो को हाथ दर्द करने लगता है। ऐसा आप तुम्हारा था तो अपने पापा को बोल दी होती कि हम देहात में नहीं जाएंगी। अरे तो उतना दहेज दे दियो, तन खरीद दे हो, काहे बहकावत भी? मेरे ससुर जी तो 10 चक्कर लगा रहे थे मेरे मायके में, मुझे यही बहू चाहिए, यही बहू चाहिए। ये भी पीछे पीछे ससुर जी के लगे रहते थे, चलोगी मेरे साथ, मेरे साथ साधो के। हाँ, चलोगी मेरे साथ? हाँ, इनकर दशा माई हम पहिले ही जानत रहे। वही लागे तोहे बताई ले, लेकिन तू फंसाए दो। अगर हम आपकी दशा जानते ना, तो कौन कहता शादी करने के लिए, मैं आपको जरा सा भी नहीं, नजर से नहीं देखती। नजर से नहीं देखती। ए माई, मायके जाए चाहत बस सीधा सीधा करी कुल बात हो, लेकिन हम मायके जाए वो न दे। खाना ना बुढ़िया चूल्हे पे बना पाएगी, मैं नहीं, मैं जा रही हूँ। अरे, अरे, अरे। नहीं, मुझे नहीं यहाँ रहना है। जब आप व्यवस्था नहीं करेंगे तो हम नहीं रह पाएंगे। करे माई, कुल का बोलत रे? अपने पापा से बोल दी होती कि देहात में मैं नहीं जाऊंगी, वहाँ चूल्हा बनाना होगा, वहाँ और सब पापा से तो बोले थे, आप लोग तो कह रहे थे मेरे पास सब व्यवस्था, सब व्यवस्था। गांव और शहर में अंतर ही नहीं है, हमारे यहाँ सब व्यवस्था है। अब सब कहाँ चला गया आपकी व्यवस्था? यहाँ तो बस गाय, गैया, भैंसिया दिख रही हैं बस। तो देहात में यही सब दिखाएगा। यही सब दिखाएगा। बुढ़िया भी बहुत चंडाल है। करे माई, ई बताओ, अगर उ चली जाए, वहीं जवन निक पातर खनवा बनावत बाटे, बिहान उहो तहें क बनावे खोत का होए रे? तो ओके समझाया होता। चल, चल, घरे समझाई जाए पहिले। अब सरवा कोयर काटम मन ना लागत रे माई। समझाई ना पाया ना। अरे, अब चल समझाई पहिले। करे माई। का बेटवा? अच्छा, उ अगर छोड़ के चली जाए, या तो खाना तोके बनावे क होए, या तो हमें बनावे क होए, तो बताओ का होए? कतौ न जाए बेटवा, उ खाली हड़कावत। हड़कावत? इतना हड़कावत माई, हमें एसी चाहे, फ्रिज चाहे। बाप रे बाप, हमार तो पूरा जियरा ही धड़के लाग रहा। अरे माई, महारानी कहाँ चलिन रे? रास्ता छोड़ो। अरे कहाँ जाबू रास्ता छोड़ी? आपको पता नहीं, जा रही हूँ मायके। अरे तू मायके जाबू यार, कम क्या हुआ? मायके जा रही हूँ ना, जैसे अब एम्मा स्टैंडर्ड ही ना बा, चाहे जवन पहिन के निकर देबू। अपने घर के लिए कौन स्टैंडर्ड था? करे माई, ते तो कहत रही हड़कावत भी देखत है तो सही करे जात है। सही का करे जात बा? कि वैसे पूछू है न, हमें पूछू न, हमें कुछ बताऊ, ऐसे मनमानी जाई जात है। ये रूल हो तोहरे नैहरे के। जब आप कोई व्यवस्था नहीं कर पा रही हैं तो काहे पूछे? अगर कुछ करती तो व्यवस्था। अरे धीरे धीरे होए न महारानी। आप तो बेरोजगार हैं, कब होगा धीरे धीरे? अरे बहनिया देख तहीं मनाव, देख ई का करे चाहत, कुछ समझ में। भाभी? गुड़िया, आप बीच में मत आइए, ठीक है? मैं जा रही हूँ अपने मायके। आपकी तो आदत पड़ गई है बचपन में रहते रहते ऐसे लोगों के साथ। मैं नहीं रह पाऊंगी। भाभी? अरे, आपके यहाँ कुछ व्यवस्था है? चूल्हे पे खाना मैं नहीं बना पाऊंगी ना। देखा। हीटर है ना कुछ हमार है। बिटिया तनी कमजोर बा, जौने व्यवस्था में ढली बाटे, उही व्यवस्था में तोहे धीरे धीरे ढाल दे। तो ऐसे घर से आपको बहू भी लाना चाहिए था ना, क्यों चली गई? अरे हे, नाही, नाही, अब हम कुल धीरे धीरे कह देब, तू जिन जा, रहे दे, नाही, कुल व्यवस्था करा। बस रहने दो, बेरोजगार कहीं क्या, गाय भैंस चराते हो, रहो, रहो, रहो। अरे रहे जा। अरे छोड़ोगी नहीं माँ सुरकुस? अरे कहाँ जाबू? छोड़ा, छोड़ा, कहाँ जाबू? अरे माई। आप लोग के पैर में लग जाएगा, ज्यादा शरारत मुझसे मत करो। अरे माई बताओ, देसी कुत्ती बिलायती बोल, तैं परेशान कइ दी हमें दे। दे पा रहे ना कुछ, झूठे परेशान करते हैं। अब जाबू आने, कहे पकड़ के लटकत ना लटको। अहे, खड़े खड़े खाली मुँह देखत रही। झटक देत हन भाभी, तब का कही जाए? झटक देत हन, उनके चार जने केतना जोर होइ गए बा। माई रे। चल आओ, चल देखी ते। नदी के आड़ू। अब रच के खड़ी हिंदी मारे है, बूढ़ा खड़काए और तू खड़काए। अब ना टनटनाए के लिए आई हैं, जल्दी व्यवस्था करी है, फिर आइब रहब। ए गुड़िया, ए। का भैया? ये मोबाइल बैठ चलावत है, जल्दी से चल, माई परेशान बा, चल खाना बनाओ। चला भैया, दुनू जने मिलके बनवाए लेवा जाए। सही कहत है। हे बेटवा, हे। हाँ माई बोल। हम जवन खाना बनाई देहे, बनाई देहे, जाए जाए खाए ले जा, जाए के देखा तोहरे सब कहे के जान तोहर भाभी आवे, और हमारे तो जरते ही रही, हमरे बेटवा से जरते ही रही, तो हमरे सब कहे न आए, तोहरे दुनू जने कहे में आवे, तो जा लिया के चला आवा। चला भैया, हमने चली। माई। ठीक बा। जा। गइन ताव दे के, ताव दे के गइन, अब जान पता ही न। जै दिन रहिन, तै दिन भूज के खाई गइन। का किहा यार इंग्लिशिया तू पढ़ी के, का किहा यार इंग्लिशिया तू पढ़ी के, बागा भी बिकिगा, बगैचा भी बिकिगा, बिकी गए ने बुलऊ निसानी। का की, अरे? हे बाबूजी, हे। का हो छोटकू, कैसन हो बिट्टी, तू सब यहीं पधार दी है? भाभी रील्स बनावत हऊ, उहाँ मम्मी अकेले चूल्हा पे खाना बनावत बा, चलबू उलबू न का? मम्मी बहुत रोवत बा भाभी, चला। रोवत हैं त ये पोछ दे होता, यहाँ क्यों चले आए? अरे भाभी, ये कौन एसी चलत बा? चला तनी, वो एक पंखा चलत बा। अरे मेरी देसी एसी है, आपकी तरह वही घर में पकस रही हूँ क्या रूम में? का भाभी, तब चला। मेरे बाबूजी का कितना ढेर सारा बड़ा सा पार्क बनवाए, देखो कितनी लंबा लंबा पौधा आपको यहाँ देखने को मिलता है, वही गुड़हल का फूल छोटा छोटा। समय आई भाभी, कुल होई जाई धीरे धीरे। नहीं, मुझे नहीं जाना है, आप लोग यहाँ से चले जाइए, हम एक गिलास आपको पानी भी नहीं पिलाएंगे। जाओ, आपके भैया कमा लेने लगे। भौजी, भैया ना कमाइए तो हम कमाब, लेकिन चला। जब तुम कमाओगे तो अपने बीवी के लिए कमाओगे, हमारे लिए नहीं। जाओ यहाँ से। अरे, सब व्यवस्था कर देंगे, चलिए भाभी जी। नहीं, मुझे आपकी व्यवस्था की जरूरत नहीं है, मुझे उनकी व्यवस्था की जरूरत है। जाओ जल्दी से यहाँ से। भैया कमइहैं भाभी, तू चला घरे। बिहान अरे, आप तो ससुराल चलो जाओगी, मुझे तो वहीं मरना है जीवन भर। भाभी, साफ साफ बताओ, चलबू कि नाहीं? हमें चलना होता ना तो यहीं आते भी नहीं। जाओ यहाँ से। जाए तो भैया, भाभी मानिए उनिए ना, चला आवा, हम तू चली। बन चोटनिया चली आइबे। बड़का बड़का एसी के हवा ले। हाँ, हाँ, जा, जा, जा। भगवान अइसन हबसी मेहरारू केहू के न दे, जवन अपने औकात से ज्यादा सोचे। बताओ, आज हमार स्थिति ई बा, तू हमें छोड़ के जात है। अरे मोरे माई। ए भैया, हे। का? भाभी कहत हैं, तोरे भैया में पावर ना बा, एसी फेसी न लगवाए पइहैं, ई बिना हम तोरे यहाँ आइब न। अब नहीं आए? नहीं है। अरे भगवान, हमरे कुछ समझी में ना आवत, हम का करी? बहिनिया कहाँ गए? अरे बहिनिया उधर चली गई। जो अच्छा तय जो, हम कुछ सोचब दूसरे। चलत हई हम घर दुआर छोड़ देब, का करब, अब जीना मुश्किल बा। चलत हई अब घरे से निकरी चलब। The next day. ये एक जने बैठा। हाँ, चला देखा के। अरे भैया, ई के हव? का भा भैया, कैसन तू टोकत है? हमार मेहरारू हन। अरे, कहिया तू शादी कर लिए भैया इनसे? अरे भाई, वो मेहरारुआ हमार न हमें छोड़ के चली गई भाई, यही बिदम दूसर मेहरारू लियाए है। अरे, अब दसो दिन तो ना गए छोड़ भाई, इतनी जल्दी बियाह कइ लिए? हाँ भाई, हम तुरंते बियाह कइ ले यार, उन्हें के अगोरत। मतलब अपने मन से चली गई छोड़ के? अपने मन से ना, झगड़ा के गए हैं घरे से। चलो बाहर चलिए, गाँव वाले हैं, मजा लेबे करी। हाँ, चला, चला, देखा कि और सब मनई देखिहैं, तब तो उन्हें पता चली जाए। बा रे जमाना, का 10 दिन बिदा उ नैहरे चली गए, इन दूसर बियाह कर उड़ाई लागेन, उड़ाई जमाई लागेन। अबे ओके कौनो खबरइ ना बा। चलत हई फोन करके पहले ओके बताइब न, तब आए के इनकर जौन पगलई करे हैं ना, इनकर कुल कूटे, आए कुटबो करे तब ठीक परे। चलत हई पहले फोन लगाए ओके बताइब। पहले फोन लगाई और फट से बताई इनकर आज कुल, और ये भी जौन बा कुल चली जाए। एक तो फोनो पता न कहाँ धरे हैं, ना उठावत हैं। हेलो। हाँ, हेलो। हाँ भौजी। हाँ, बोलिए, क्या बात है? अरे, हम रमेश बोलत हई। अरे हाँ, पहचान रही हूँ मैं तो, आपकी आवाज से ही आपको पहचान लेती हूँ। अरे, कहत हई आप ये झगड़ा वगड़ा कई के त ना गई रहिन का? नहीं तो, ऐसी तो कोई बात नहीं, कौन कह रहा था? अरे, कौनो न्यूज सुनू है तोरे उनकर? नहीं, कौन सी न्यूज, क्या हुआ? अरे, वो नखी दूसर शादी कइले हैं। क्या? अरे भाभी, दूसर मेहरारू लियाइ देहेन। सच? हाँ भाभी, अबे तक तू ना जानत हऊ? अरे, मुझे अब कुछ भी नहीं पता है, अभी तो कोई बात नहीं मुझसे उनसे हुई है। अरे, लिया के अपने घर में लेके रहत है ना, आप फट से जल्दी से आवे और मार दुनू जने के निकार दें। आवत हई, आवत हई हम। उन लोगों को ना जूती जूती मारूंगी नदिया गाड़े के। एक तो आवारा, दूसरे दूसरी शादी कर रहा है। हाँ भाभी, जल्दी आवा जना, हम तो देखे तुरंते हम पूछे लागे त कहने कि हम दूसर शादी कइले है, वो अब नहीं आए। अरे मैं तुरंत आ रही हूँ, रखो, रखो, रखो। ठीक है भाभी जी। कहो माई। का बेटवा? हमें तू ई बतावा, उ जवन तोहार पतोह चली गई नैहरे, ओसे लाख गुना ठीक बा कि ना? बहुत ठीक बा, बहुत। टाइम से खाना पानी देत ना? हाँ, हाँ। अब काउ चाहे, इतना तो बहुत कुछ बा रे, वो तो रही एकदम रर रर खाई जात रही माई, कैसे गई। का हो अम्मा, हमरे जगह के का एन्हे लिया के बैठा है, ई के है? ए, हटा, हटा, तोहे के खबर भले ई के है? तू हटा हो। नहीं, तू हम ना हटा। हटा भाभी। अरे हटबू कि नहीं हटबू? ई के है? मार देबो भाई, हट जाबू, जा तो। तू इनकर मेहरारू हो? और का, हमार मेहरारू हो? हम इनकर मेहरारू है, तू कहाँ से आई गया? तू छोड़ चली गई रहो, तब इन दूसर तब हमार बियाह बा तो छोड़ के। हम एसी पंखा कुल लेके आई है, हम बिना एसी पंखा के लाई ले, तू नहीं भगावा, हम तोर मेहरारू है। अरे, जहाँ आऊ वहीं जा तू। ए अम्मा, ई का कइलू तू? तू हमरे घर भागा, हम इनकर मेहरारू है। हम ना जाब, तू एसी कूलर बिना नाहीं रह पावत रहो, हम रह लेत है, हम आपन रहा। एसी कूलर पंखा चाही तोके? नहीं, नहीं, मैं कुछ नहीं चाहे, हम ऐसे ही रह भाई, ये नहीं भगावा। अब तुम्हें जवन करे को जा करा, अब एसी कूलर हमें न चाहे, हमें ये नहीं चाहिए। हम इन्हें मार के भगाई बे, मीरा, मौरा, मौरा, मौरा। तब तो कहे कि हे जिन जा, धीरे धीरे कुल इंतजाम कर दे। ए, बुला चुप रहा, हम रह भाई। ना, ना। नहीं। ना बेटा, तुम्हारा पट्टा अब तू भागा, अभी हमारा आदमी है, हमारे से अच्छा, तोहर आदमी है, हम गाँव प्रारूप बा, आदमी है। जब छोड़ जब बियाह हो, जब बियाह शादी हो, पूरा गाँव वाले प्रारूप में। हमार बियाह पहले बाबा, हम रहबे न रही है। एसी कूलर पंखा चाही? कुछ ना चाहे, हम गैस, इंडक्शन, चूल्हा चाही? कुछ ना चाहे, हम भट्टी पे खाना बना ले। भाग जा, भाग जा, भाग जा। तो रोकत रहत ना रोकू। नहीं अम्मा, हम ना जाबे। ए अम्मा, तू इनकर सही बियाह कइ दे हो, सच्चो बतावा। हाँ, सही कइ दे है। अब हम जात हई, मर जाब जहर पाउर माउर खाई के। ए, रुक। हम सुन पहले बात। का सुनी? मरे जिन जो। हाँ। एकरे बारे में हमार बेटवा सही सही बताए, तब तो भागत रहू ना। अरे सुन, सुन, हम बतावत हई सच्चाई का हव। हाँ। जब तै अम्मा इस छोड़ के चली गई, हाँ। मम्मी खाना रात दिन बनावत रही, सुबहियो समो, ओकर दुख हमें देखा ना जात रहा। हाँ। एकदम परेशान रहत रही। तब ना लिया लिए। सुन, हम बतावत हई, हाँ। तब हमार एकदम जान ले के दिल टूट गया, हमार मेहरारू चली गई, हमार मम्मी खाना बनावत ना, हाँ। त हम एक्खे जंगले में गए रहे, बैठा रहे। तब एन उही जंगलवा से जात रहीन। कहो भैया, कैसन है तू बैठे हा बड़ा सुनसान में? कहाँ तू जात हऊ जा, हम हमार जिन प्रॉब्लम पूछा। काहे, का भल बतावा? कहत हई न, तू जहाँ जात होवा जा। अरे तोहरे कवन दिक्कत परेशानी है बतावा तनी, हमहू जानी। सुने चाहत हऊ? हाँ सुनावा, हम जानी। सुने चाहत हऊ न, ल सुनी ले। हाँ। हमार मेहरारू हम्मे छोड़ के नैहरे भाग गए। कारण ई रहा कि हम कम कमात धमात रहे। हाँ, बहुत कम रुपये कमात धमात रहे, ही बिदा हम्मे छोड़ के भाग गए। कहे घरे में एसी ना बा, फ्रिज ना बा, कूलर ना बा, गैस ना बा, जल्दी लियावा, नाहीं त हम ना रहब। लियाए उआए ना, चली गई नैहरे। बतावा अब हम का करी? ए भैया, बताए, हमरे पास एक जुगाड़ है। सही में? हाँ। अरे तू जुगाड़ बताई देतू ना, त हमार मेहरारू नैहरे से वापस आइन जात, बतावा। बताई भैया ना, हमरे पास इहे जुगाड़ बा, तू हमें आपन झूठी मूठी के मेहरारू बनाई ले। अच्छा। हाँ, आरी बगले के मेहरारू देखी, बजारे हाटे लिया के जाबा और तोहरे घरे में रहब, जब उन्हें खबर जाए, हाँ, हाँ। तब उन कहिए, "हो, हमार मनइया त हमें, काउ कह जात रे, यहीं छोड़ देहेस, हाँ। दूसर बियाह कइ लेहे बा, हम एसी बिना यहीं बैठी। हाँ। चली देखी नदी गाड़ू का करबई करिहें।" अच्छा, अच्छा, चला ठीक हो, तब तोहे हम अपन मेहरारू बनाई लेत हई ने। हाँ भाई, तोहरे लिए ये एक जुगाड़ सही बा। सही कहो। हाँ। तब तू बन जाबू न हमार मेहरारू? हाँ, पक्का। चला, चला, ठीक हो। हाँ, तब चला, चला। चला, ठीक हो। चला भैया। नदी गाड़ू हमरे साथ गेम खेला है? नहीं, अब तू ऐसे, अब फिर जाबी कब्बो, अब की जाबू त फाइनल बियाह हो जाए। हाँ, सही में हो जाए कि ना हो जाए? हाँ, अबकी हकीकत बियाह हो जाए। हाँ। अबकी झूठे मूठे गेम खेले रहे, अबकी सही सही कइले। हाँ, अब ना जाबुन कत्ता? नहीं। चला, चला मनई नहीं, हवा भट्ठी बा, वही फूका जाए। चला खाना वाना बनावा जाए, जब समय आए पंखा लियाई दे आऊ नैहरे से। चला अब ये रूम में लगाए देते हैं। हेलो दोस्तों, ये प्यारा सा हमारा कॉमेडी वीडियो आप लोग को कैसा लगा? अगर पसंद आया हो तो दोस्तों आप हमारी वीडियो को लाइक करो, शेयर करो और कमेंट करना तो ना भूलो बिल्कुल। और दोस्तों देखिए, कोई पति जो होता है कम कमाता है, कोई पति ज़्यादा कमाता है, तो औरत को ऐसा नहीं करना चाहिए कि मुझे ये चाहिए तो चाहिए, ठीक है? अपना जितना हो सके उतने में ही परवरिश करना चाहिए, सही कि नहीं मीरू? इतना लंबा लंबा नहीं फेंकना चाहिए, ठीक है? इतना ना कहा कि हमरे नैहरे एसी बा त हमें एसी चाहे, हाँ। हमरे नैहरे कूलर बा त हमें कूलर चाहे, हमरे नैहरे हम स्टैंडर्ड है, कुर्सी पे बैठ खात है, तहीं खाना ना बनाई, ई कुल त ना चाहे। चलिए दोस्तों, आप लोग से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।